सुख के सब साथी, दुख में न कोई, मेरे राम, मेरे राम, मेरे राम, तेरा नाम, एक साचा दूजा न कोई। जान था भैया बहिनी लोग, सुख के सब साथी होत, दुख के केउ नाहीं होत। अब तुका जरूरत पड़ जाए अपने दुख के समय में केहू का, तो केउ साथ नाहीं देई। और सुख के समय में हियाँ जौन कहता गाँव गढ़ी सार बनवई सब मिलत है। हाँ, यही से कहथिन कि अपने ऊपर का ना है तत्पर रहो, केहू के भरोसे ना रहो। अरे दादा, बहुत पिरात है। का भे दुलहिन, दर्द हुआ बा पेटवा? हाँ अम्मा, पता नहीं कि आज रतिया से बहुत पिरात है, सोए नाहीं पायन है, और जब से उठे न तब से दर्द होत है, पता नहीं का बात है, समझ में नाहीं आवत है। अरे बच्चा, ये समय में सब दर्द हुआ करत है, नॉर्मली बात है। आओ यहाँ आओ, बैठो, हमरे लगे बैठो तो। ए बड़को, बड़को, तनी दुलहिन खातिर चाय बनाए लाओ तो। अरे अम्मा, बैठी तो तब बहुत पिरात है, का जानी का है आज। कहूँ ऐसन तो नाई टाइम या होइगा बा, दर्दिया हुआ तो बाटे। अब बड़को चैया लेके आवत ही, पियो, और देखो अगर गैस वैस बनाए हुई तो कुछ कटबई करी, आराम हुई, और बस दिक्कत हुई तो अब ले चली तो डॉक्टर दिखाई दे। हेलो अम्मा, चैया ले आयन, केका खातिर चाय मांगियो है? अरे बड़को, छोटकी का पेटवा पता नहीं काहे बहुत पिरात रहा, तो वह कहन चैया ले आओ, इनका पिए, देखो आराम हुआ है। ए छोटको, चैया पी लियो तो। अरे अम्मा, कुछ नहीं पिए खाए के मन कहत है, का जनी का है। अरे पहिले पीबो चैया, बतियो कुछ माना जाता, चैया पियो तो फिर देखी था ना, लाई चली था डॉक्टरिया, काहे परेशानी हो? लावा बड़की जीजी, लगा लया बड़की जीजी, हम उठ नाई पाई। का बे छोटकी, पेटवा ज्यादा कस के पिरात बा का? लागत बा टाइमिया होई बा अम्मा, यही से एकर पेटवा पिरात बा। ले चलो डॉक्टरिया दिखा लाओ तो। वही तो हमहू कहत हई बड़का, पहिले चैया पी लिए, अगर कुछ आराम ना होई तो लेके चली, अगर गैस वैस बनाए होई तो चैया पियई तब आराम होई जाई। अब पी ले छोटका चैया, अब ताकव ना। हाँ अम्मा, चैया पियन में कुछ कुछ आराम होए लाग बा। वह तो हम कहत रहन कि चैया पी लो, चैया पी लो, तो तू सुनता ही ना आई हो। चलो ठीक बाटे, चैया पी लो, जा थोड़ा आराम कर लो, लेट जाओ। काम वाम एको ना कियो, बड़का बाटी काम करे खातिर, ठीक बा? अब जब तक तार डिलीवरी ना हो जी, तब तक एको दिन तूरियो ना। आज हम जानेन सासू अम्मा तुहे कि तू केतना नीक बाटू। अबही तक तुहे हम बुरा समझत रहन, लेकिन तू ही हमरे बुरे वक्त पर खड़ी भई है। हम जानेन कि सास महतारी खतन हुआ थी। तू बहुत नीक हियो अम्मा, तू बहुत नीक हियो। अच्छा ठीक बाटे, ज्यादा तारीफ ना कर, जाते आराम कर। बड़को, ए बड़को। का हुआ अम्मा, अब कौन काम लाग गया, बताओ जल्दी से। अरे बड़को, ई नहाए के नला पर कपड़वा धरा रहन हम और छोटकी का, आ तनका धोई दियो बड़को तो, आ उ काम करे लायक नाई बाटी, ऐसी सिचुएशन में काम वाम नाई कर पाई। ओके जानत बाटू दिक्कत बाटे, तिनका डिलीवरी सिलीवरी के मामला बाटे, आ तू तनका कह दियो बच्चा तो छोट नाई हो जाबू, जाओ। ठीक बाटे अम्मा। राम जाने हमें एकदम से नौकरानी बना के रख दीन ही। बड़को चाय बनाए लाओ, बड़को कपड़ा धोए लाओ। जान परा जैसा बड़को घर के नौकरानी हुआ, घर के मनई नाई हुआ। हमरिया दाई त नाई इतना बूढ़ा ख्याल रखत रही। आई छोटकी का बात है इतना ख्याल रखत है? कुछ तो बात जरूर है गड़बड़ घोटाला। नाई बूढ़ा तो इतना ख्याल रखे वाली हुई नाई। हमरिया दाई तो छिछिया लेदर भई रहत रहा, कुल दौराई दौराई हमही से करवावत रही। अब बताओ, ई समय आई गया हमार कि अब कपड़ो हम धोई सबके बटोरी के। बैठे बैठे थक गयन बहिनी, जाई बाटी तिनकी खेत बारी घूमी आई, देखी गेहूं सरसों का हाल चाल बाटे। यही जो कहा था कपड़वा धोए के बजाय यही धुरिया मटिया में लथियरी के ले जाई फैलाई दिए। हाँ, जान पड़ा जैसे कि हम एकदम से वो होई गए हैं, घर का मनई नाई हुई। जब वही जब हमें काम में अरुआए रही हैं, और आका छोटकी के जब से आई ही, जब से ओका पालिश मालिश लगाई के आराम से बैठाए रही हैं, जैसे कुछ करे चली छोटको, हाई के बड़को तो है ही है, बड़को कुल काम कई ली हैं। कचाई गए हैं, बहुत होई गए। एठू हमरे झिनको बप्पा है, हरामी दहिजरी पुतौआ, नहीं कोनो बात सुनते कि सुन लियाई। हमार तो जीव कहा था हम कब अलगाई जाई, सही बतावत हई। हमार यह जीव कहा था भैया बहिनी लोग कि हम कब अलगाई, कब यह जंजाल से छुट्टी पाई। जब यह अलगाई जाबे तब समझ में आई कि बड़कऊ का महत्व का हुए। हाँ, जौन अबही नचाए रहती, जब अपना कई के खाए के परी तब समझ में आई, अबही ना समझ में आई। बड़को, ए बड़को, फिर अलाउंस I गए। अब पता नहीं कौन चीज के अलाउंस की ही। का हुए अम्मा? अरे बड़का, सब खाई पी के बर्तन नल पा बहाए है, कुकुर बिलार चाट चाट जाथिन, मांज नहीं पावत हूँ। कतना देर कपड़ा धोत लागत है, ये का जल्दी साफ करो, हैं? पूरा गांव भर के कुकुर यहाँ जुटा है बर्तन पा, पूरा बर्तन जुठार ढारी नहीं। तू ही कुकुर का जूठा कूठा खवाओ हमरे का, और का रह गए बाटे? अब यह लियो, यह हमरे गलती है। हाँ, हमें जूठा कूठा करी था, हमें अकेले खाई थी, ये सब नाई खातिन, ये सब नाई कहे ला बटुअर के घर में धई दिए, नाई माजे धोगल है ना, पूरे मुहारा छितराई दी है, तब नाई अपन गलती दी है। अब हम का ना हम माजे नहीं तो हमारे गलती होई गए। अब चली बर्तनवा माजी। यह लियो, गजब खाची भर बर्तन। अब बर्तनवा माजी, नरक बा हमरे जीव का नरक। आवे दियो आज झिनकुक बप्पा का, आवे दियो आज, बंटवारा होई के रही। अब हम यकमा रही के सबके गान न धुआई पाई, हमरे बस के बात नाई बाटे। हाँ, जब से आए ने तब से हमसे ही यह करवावत ही ना, छोटकी आई ओका आराम से बैठाए रहत ही। अब हम एक तिरिन न तूरब, पहिले बंटवारा होई, बाद में कौनो काम। ए बड़को, बड़को, बर्तनवा माज भय हुआ, तो तनिका तेलवा गरमा के ले आओ, हमार पिठिया सार दियो तो। यहरियो, अबहीं एक काम खतम नाई भय, एक फरमाइश और आई गए। दिना भर नचाए रहत ही, दिना भर नचाए रहत ही हम्मै। अब जाई तेल मल के सारी हो, छोटको से नाई मलवाई पावत ही। ठीक है अम्मा, आवत हई। समझ में नाई आवत का करी, कवन ओढ़र हेरी बुढ़िया से लड़ाई करे खातिर। छोटको, अगर तुम्हें कौनो चीज की आवश्यकता पड़े तो बतावा करो। हाँ, तार हर चीज के हम पूर्ति करब। भैया फोन करे रहा, कहत रहा, "माई रे, छोटकी कौनो चीज दिक्कत होए ना दिहे, जितना पैसा कहबे हम उतना अकाउंट में लगाइब। और तू कौनो चीज का दिक्कत ना करियो, काम ना करियो, बड़को हई काम करे खातिर, काम एक तिरी न तोरियो तू। हाँ, अगर बड़को कुछ बोलिहे तो हमें बतायू, हम हयन, हम उनका झोटा पकड़ उखाड़ डारब अगर बड़को कुछ बोली तो।" ठीक बाटे अम्मा। अच्छा, त ई बात बाटे, तबई सास पतुआ गच्चे हई, तबई बूढ़ा इतना खुश हई, तबई हम कहत रहन कौनो ना कौनो दाल में काला बाटे कि बूढ़ा तो ऐसे ना ऐसे मोहाए सकती हई, हमें तो इतना नाई मोहात रही दादा। अब पता चला है कि रजवा का है। छोटे जने कुल पैसा लगावत है, पैसा का लाली छोटकी कहिया ख्याल रखत ही, अब लिए ख्याल रखें। अब आज अलगाए बिना हमें छुट्टी नाई है, लिए रखें अब इनका ख्याल, अब अपना कई के दीहैं तब समझ में आई। अब कुछ खाए वाए जीव कहत हो तो बताओ, बजरिया से मंगाई दिए। हे अम्मा, हे अम्मा, बड़की जीजी पीछे में खड़ी ही। का हुआ बड़को? अरे कहन जाई तेलवा मालिश कई आई, अगर बतुआए के छुट्टी पाई गए हो तो लाओ मल दिए तेलवा। और एक बात सुन लियो बूढ़ा, अब हम एकमा ना रहब, हमें अलगाई दियो। अरे बड़की, ये का कहत ही रे? ये अलगावे के दिमाग तोहार कहाँ चलेला? कुछ भी कही लो, अब हमें अलगाओ, अब हम एकमा ना रहब। हाँ, केहू नौकरानी नाई होई कि सबका हम जवन आर्डर पे आर्डर दिहे रहो, काम करी करी, ओकरे बाद हमार बुराई, हाँ? और छोटका करे तू करो, हमार गर्ज नाई परा है। हमरे ताई केहू कह के दई नाई दिहे रहो, हमें एक गिलास पानी नाई केहू दियत रहो। हमरे सौरी सांगा परा रहा तो हम अकेले करत रहन, अकेले धरत रहन। यहाँ कि हमरे लड़िका जब भुइयाँ रहा तब हम खाना बनाई के खवाई के माथ धो धई के तब गए हैं अस्पताल में। तो हमहू नाई करब। आमे तो झिनकू बापा आज अलगाई दिया तब छुट्टी है हम।